कहो, का करता है यार? वो बैठा ही, का करेगा? हाँ। यार, कुछ समझ नहीं आवत है, कतौ दिहाड़ी उहाड़ी नहीं लागत है। दिहाड़ी का यार, मंदा चलता है कमवा ना कुल। यार, दिहाड़ी उहाड़ी काम है। हेलो। हाँ बाबू, कुछो नाही, दो जने बैठा बाटेन। हाँ, नाही, एक जने मोट हैं, एक जने पातर पातर हालता। हाँ, नाही ताई का अपने में देखत हैं, ये उनके में देखत हैं, वो उनके में देखत हैं। का वो बतलात है सर? लड़की से बतलाता है, लड़की से। ए यार, लड़की से बतलाई है तो ये हमका सबका बताई है। यार, ये चूतिया है। हाँ, कि हम सब जोन करते हैं, वो बतावत है, वो लड़की से बतलाता है तो। अब पता नहीं का बोलत हैं, दोनों जने अपने में लड़त हैं। हाँ, और का? इनका बताओ, कुछ करा जाएगा? मार पीट जाएगा। इहे तो हमहू सोचत ही। बतावा तू। जा, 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 छोड़ा, जा, सारे जा। हाँ, अब उठते जात हैं दोनों जने। चलावा, चली जा। मोटो उठा है, पतलतो उठा है। नहीं तो यार। जात हैं। मारो लीन जाए इनका। हम बवाल जात हैं पीछे पीछे। अब यार, लाइटिंग बहुत तेज लागी है, ये ठीक कर लीन जाए, का लाइटिंग है यार? बैठा हो। अब नहीं तो झारे आवा। कहो, ए, हाँ। ये यार लागत है लाइटिंग भी न करे दई है। आपन आपन पैंट खोलत हैं। यार, ये तो सब बतावत हैं। मार सारे का। No, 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 no. आज की चटनी है। आज की चटनी है। आज की चटनी है। आज की ज्यादा हो गया है तो है, आज की ज्यादा हो गया है। हाँ? लड़की के चक्कर में सब कुछ बतावत है कि ई करता है, वो करता है, भाग ले सारे, जैसे हम सब बतलाने नहीं है कब हो। हमारे सब लौंडर है, बतलात रहे यार। अब चला यार, यार लाइटिंग में करे थे साहब, बहुत खराब कर दिया। चला हम, हाँ, चला हम चलिए, अरे।